अरे, अब तोरे भौजी ठीक से रहथिन बहिनी गुठुला, कि वैसे रहथिन? नाही सखी गुड़िया, वैसे रहथिन हमार भौजी। जानत हो बिना माई के, अब्बे हमार माई होतिन सखी, तो थोड़ी हमार भौजी इतना अत्याचार कर पौतिन, लेकिन हमार माई तो पहिलवे मर गई। तोरे सभे सखी ठीक हऊ, महतारी के प्यार जानत हू। हम इतनी बड़ी होई गे, जनबे न करित कि महतारी के प्यार कैसे होत है। काव कहे बहिनी गुठुला, तोहरे भौजी कुछ कहे लायक नाय बा। तोहर भौजी अब्बे हम्मे देख लेथिन त जरि बुताथिन जर, पता न काहे, जबकि हम उनसे कुछ बोलबो नाय करित। का जनी काहे इतना जर बुताथिन। तोहरे बबुआ वैसे हैं न सखी, काव कहे, उनहु त नाय कुछ जनात है। नाही सखी नाही, बाबू में कौनो कमी नाय बा। ए बाबू कहाँ घरे रहत हन, देश परदेश रहत हन, आवत हन सखी ना, हम कुछ बतौते बतौते ना, कहत हन जाए दा, का करे बताई। खाली हमरे भैया में कमी बा हो सखी, और केहू में नाय। भैया जानत हो, जवन भौजी कहिए उतने भैया सुनत हैं। उहे तो सखी हम मनावत है, कितना जल्दी तहार बियाह गवन होई जात है, बस फुर्सत मिलत। हम तो सखी बहुत खुश होई जाइत तहार बियाह होई जात। जाने ला सखी, हम अपने ससुरे में रहित है और चाहे हियाँ चार दिन ताई आइत है, बस तुहिन के सोच सोच हमें बहुत टेंशन होत है सखी, बहुत टेंशन। का करबू सखी, अब सबके किस्मत होई जाबू। अब तहार किस्मत सखी बढ़िया रहा है, अच्छी भौजाई पाए हो, अच्छा भाई पाए हो, माई बाप आँखी के सामने हैं, तो सखी सबके किस्मत होई जाबू। अब हमार करमवे ऐसे रहा है तो का करी। हे सखिया, हम जानत हो, हमरे एक जने बहुत रुपया पैसा देत हन, हैं? हम तोहका ताई पैसा लेके आए है, कहा तो दई देई चोरी चोरी। अगर तू पढ़े चाहा ना तो चोरी में जाए के पढ़ ले, कुछ बन जाबू सखी ना, सब इज्जत करे। नाही सखी, ले तो ले, ऐसन बात नाय रहा, लेकिन लइके करब का? एको दिन हम स्कूले जाए न पाइब, का करब पैसवा लइके? एक जनी कहे है सुबेरे से कपड़ा धोवे के, का जनी कहाँ है इन्हें वहीं। हे सखी, फिर चलत है, हाँ, वही ताई आए रहे। हाँ सखी, हाँ, चला सखी। अरे सखी, हमार भौजी कहे रहिन कपड़ा धोवे के, यह देखा तोहरे लगे बैठ के हम बतियात हई। अब्बे सखी, जो हमारे भौजी के निगाह पड़ जाए, तो जान ला, हमें रहे न देइहें घर में सुख से। नहीं, निकल, निकल ला सखी, कल्ले में, हैं। हे गुठुली, हे, ते आके हियाँ बैठ के बतियौनी करत है रे? तैका हम कहे रहे कपड़ा धोवे के? सुबेरे से हम इनका लखत है कि कपड़ा धोए के आवे और खाना बनावे जल्दी से। बहिन, एक बोरिया चाउर बनवे के धरे है, और ये हियाँ आए के पंचायत जोड़े हैं। हे भौजी, धोवे जात रहे, नहीं सखी आई, इन्हीं के लगा बैठ गए। ए, का जनी कहाँ से हमरे सखी के भौजैया आई गे, ई मोटकी, का कहे एका गदहिया का, अपना बैठी बैठी देखत है कैसे मोटाई के भई बे, लेकिन मारे रहत हमरे सखी के जियरा के एकदम लगाए रहत, लगाए। ए, अब्बे जैसे हम जाब, अब्बे देखा हमरे सखी के कितना ताड़ना करे ई। ए, नहकवा आइन है अपने सखी के लगा। तोहार हम कुल घुमबुआ निकार लेब जानियो। अपना तो चली गइन सरगे टांग उठाई के, बिटिया छोड़ के चली गइन हमरे जीव के कलिकान। इनका ना केहू हिला के गटई दबाई दिए, नहु चली जाए। अरे भौजी छोड़ दे, बहुत पिरात बा बरवा, छोड़ दे भौजी, छोड़ दे भौजी, बहुत पिरात बा, हम जात हई धोइब कपड़वा। नाही, आज के बाद तू सुने लगबो, जवन काम कही थे जवन नाही सुनतो ना। भौजी छोड़ दे, छोड़ दे भौजी, बहुत बरवा पिरात बा। 10 मिनट में कपड़ा धोए के आवा, अब के पट से चाउर बनाए के खाना बनावा। भगवान, कवन हम करम किहे रहे, ए माई से पहिले हम्मे उठाई लेहे होते, ऐसन भौजाई के पाला ना पड़ा होत। एका इतना टार्चर करब, इतना टार्चर करब, जहिया भाग जाए, भाग जाए ना ते बियाहो गवन करे के पड़े, 4-6 लाख रुपया चली, ओहम खर्चा करी। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया खड़ी पर्वत पे। जल्दी से धो ली, नहीं तो अब्बे कहूँ से आई जाए डाइनिया, जान ले हमें जिए न दे। ये हमरे सखी हैं, कितना खुशी से रहत हिन, कितना बढ़िया उनके जिंदगी बा। और हमरे जिंदगी में का जनी का जहर घोर उठा बा। हे जी, ये तोका ताई 25,000 का बनवाए है। आई देखा, अच्छा लागत बा कि ना? बहुत सुंदर बा जी, बहुत सुंदर। ए, जवन चीज लइबे उहो ना सुंदर रहे। अच्छा, तो लइके जा, ले जा, जल्दी से बक्सा में धइ आवा तो। अबे कहूँ से आए गुठली देख ले, तो ये कहे कि भैया से 1 रुपया मांगी थे तो देते नाय। अब भौजी के ताई देखा हुआ कैसे कैसे बनवावत हैं। ये पैसा, ये जानत हो, 50,000 रुपया बा, एका लइ जा, लइ जा कुल जल्दी से बक्से में डारी आवा। लागत भैया हमार कमाए कमाए बहुत रुपया लाए हैं। देखा भौजी कैसे देत हैं, लेकिन हम्मे अब्बे कह देब कि भैया हो 1 रुपया दइ द्या, यह चीज लेके बा त भैया नाई देते हैं, कहत हैं हमरे पैसा नाई बा। देखत है भौजी के ताई कैसे गटई मकई बनवाए हैं। हमरे बनवारी कितना मानत हैं हम्मे। आइ गया भैया। हाँ बहिनी, आइ गए। जा लाओ तू एक लोटा पानी दे तू। जात है भैया, लइके आइत है। ला भैया, पनिया पी ला। बन बन में भइले हैरानवा, हो सीता तोहरे करनवा। तोहरे करन हो सीता, तोहरे करनवा। बन बन में भइले हैरानवा, हो सीता तोहरे करनवा। बन में ढूढ़े सीता, पर्वत पहाड़ ढूढ़े। बनवा में ढूढ़े सीता, पर्वत पहाड़ ढूढ़े। नदियों किनारे भए परेशानवा, हो सीता तोहरे करनवा। नदियों किनारे भए परेशानवा, हो सीता तोहरे करनवा। हे महारानी, तनी जल्दी जल्दी हथवा लगावा जानू, उतना चौरा जल्दी से बीन के धरा और जाई कुछ बनवा चुरवा। बैठी ना हई भौजी, बीनत हई। हाँ, तो जल्दी जल्दी हाथ लगाए रहा। हे जी, एक ठो बात कही, अब इनके जितना जल्दी तू बियाह कइ दे, उतना ही हमें फुर्सत बा जाए ना। हाँ, उहे तो हमहू सोचत हई हो, लेकिन का करी, कहूँ लड़किवे नाई भेटात बा। लड़किया हम देखे हई, खाली तू जल्दी से जल्दी बियाह करा बस। तब ठीक बा, लड़किवा बुलावा, दिन बार धए उठाए। अब्बे फोन कइ देई थे, चला अइहैं जाना। जात हई तनी चौराहे। हाँ, हाँ भैया, कहत रहे ना, जौन सदिया के बतिया करे रहे तोहसे अपने नंदिया ताई, तो वे कहत रहे, "एसैती हमरे आदमी आए हैं, तो हमरे आदमी आए हैं, अब चला जाओ त्या, तनकी बातचीत कइ लेत्या।" आई थे भौजी, आई थे, अब्बे चला आई थे। हाँ ठीक बा भैया, चला आया। हे महारानी, जल्दी से ई चौरा हटाई के वहीं से हटा जानू। जात हई भौजी लइके। अब हमार भौजी हमरे बियाहे के बात करत हैं। हमार बियाह जितना जल्दी होई जात, यहाँ से हम चली जाइत, हियाँ हम जिंदगी में आइत ना, आइत ना कहियो। एका इतना हम परेशान करत रहे, इतना एका गुठली के, हम सोचे कहूँ भाग जाए, लेकिन ई भागी ना, बिना खर्चा करवाई लेहे माने ना। यही के नाते ऐसन लड़का खोजे है। ओहू के एक दाईं बियाह हुआ भय रहा है, ओहू के मेहरारू पता ना कैसे मर जी गे, का जने अपने मार डारिस, का जने मर जी गे। यही के नाते अब ऐसन लड़का खोजब जवन एको रुपया दान दहेज दे के ना पड़े, हम उनसे पहले न बतियाई लेब। दारू शराब पिया था लड़कवा, हम सोचा था जहाँ जाए जहिया सुखित ना रहा है। नमस्ते भौजी। कहाँ हैं न भैया? कहत रहू भैया आए हैं। हे भैया, बैठा एक मिनट, अब्बे आवत होइहैं, गहन तनकी चौराहे। ए गुठला, तनकी बहिनी चाय बनाए के दई जा। लागत है भौजैया अपने नंदिया से बहुत प्यार करत है का, लेकिन इतना प्यार करत ही होत त हमरे साथे बियाह काहे करत? हम्मे जानत है कि हमार एक बियाह भय रहा, मेहरारू मर गई ब्या। एनही हैन का मोटकी, जौन बियहवा करे के कहत रहे? हाँ, हाँ जी, एनही हैन। ए, ई तो सारी अंडी बंडी पहिन के घूमत बा, लेकिन बढ़िया बा। यही से हमहू सोचत रहे जौन एको रुपया दान दहेज न देइ के पड़े। नमस्ते भैया जी, नमस्ते। अरे, इतनी देर से भैया बैठ के तोहार वेट करत हई। हे, तनकी चला गए रहे चौराहे तक का भैया, जाए ना। तो दकहाँ हमरे मलकिन बियाहे उआहे के बात करत रहिन, तो काव कहत हया भैया, करबे हया बियहवा कि अबहिन ना? अरे भैया, हम तो करबे न हई। हमरे जानत हया कि बा ना एक ही रोटी के देवार। हम तो सोचत हई जितने जल्दी होई जाए उतने ठीक बा। तो भैया, हमहू एक बात सोचत रहेन है जान्या। हम सोचत हई कि हमरे जानत हया पैसा कौड़ी के शॉर्टेज बाटे, पैसा कौड़ी नाय बा। वही मंदिरवा में चल के बियहवा कई देई, वहीं लियाए लई जाया। तो भैया ठीक तो बा, मंदिरवा में कई देबा, कौनो बात नाय बा, हम कुछ मांगत वांगत नाय हन, इतना बड़ मनई नाय हन भैया कि तोहसे कुछ मांगब जाने। हमहू ठीक है बाटे, मंदिरवा में कई देबे, कुछ देइ के ना पड़े, लेकिन भैया तब जल्दी ये किहा। अरे का ये कहिहैं जल्दी, हम खुदे बतावत है तोहसे। परसों लियाइ के आइत है अपने नंद का, हाँ, अब परसों आवा, वहीं हाथ थम्हाई देई। ठीक बा भौजी, तब जात है। तैं तो मोटकी हमरे मन के बात केहे, जान ले एक्को रुपया न लागे, कुल बची गे कमइया। तब का तू जानत है, दान दहेज दे के उनके बियाह करब हम गुठुला के? जानत है, एकरे ज्यादा कुछ बा वा नाय, बहुत गरीब या, पियक्कर या लड़कवा, तबे कुछ मांगत नाय बा। एमहू ऐसे जैसे तैसे घरे कई देब, अपने जाए रहें, वहीं मारे लतियाए तो सही रहिहैं, जानत है। हियाँ जितने बोला सुनती नाय एक्को काम। अच्छा चल, चल जल्दी ओका तैयार कराओ, लइके चल। जाई, जल्दी से अपने घर के कलिकान निकारी। ए गुठुला, काहे निचवा बैठी हो? तोका सोफवा बैठे का? हे जी, हमें यहीं अच्छा लागत रहा है, यहीं बैठी है जाने। तू तो कहत रहा कि हमरे कुछू नाय बा, आ देखत है तोरे कुल सोफा ओफा भरा बा। उ तो जी तोहरे भौजी से हम झूठ बोले रहे हैं जानो, नाहीं तो हम झूठ बोलित तो हमें ऐसन तैसन जानत हऊ। तोहर भौजी जानत ही कि हम पियक्कर हई और हमसे कुल बताइन तोहर दुखरा कि ये हमार नंद बा, ऐसन ऐसन बा। तो हम उनसे कहेन कि भौजी हो, हमार मेहरारू मर गई बा, हम दारू वारू पी के यहर वहर पड़ा रहित है, जानत हो हमरे घर दुआर नाय बा, आ केहू हमहू के मिल जात है, तो उन जानी इनके कुछ नाय बा। तबे तो हम सोचेन कि कैसे हमार भौजी हमरे बियाहे के ताई राजी होई गईन। और तोहार नसीब इतना बढ़िया रही कि तोका 4 दिन आए भए, देखत हो कल्हिए से हमार नौकरी लग गए। हमें अब हमार साहेब बलाई ले हैं जानू। अब तोका कौनो चीज की कमी ना होए, तो टेंशन ना लेहो। नाही जी, काहे हम टेंशन लेब तोहरे रहत भे। अच्छा, ठीक से बैठ के आराम करा, हमहू जाई तैयारी कइ ली, बिहान जाए के बाटे, सेठ बलावत बा, और न जाब तो नौकरी से निकार दे। और जान तू बहुत अच्छा खासा नौकरी बा, 50,000 महीना कमाई है। उन्हीं भगवान के शुक्र मनाई, उन्हीं हमरे जिंदगी में इतना बड़ी खुशी लाए हैं। नहीं तो हमार भौजी भैया चाहत रहे हैं, हमार भौजी भैया तो सोच के कह रहे हैं कि गरीब हैं, दरुहा गजड़िया हैं, लेकिन उन्हीं भगवान, उन्हीं भगवान सुनत रहे हैं। जितना वह सब सोचिन ओके कुल उल्टा निकल गया। आज हमरो किस्मत चमक गए। ठीक बाजी, चला तोका ताई कुछ बनाई देई। ले, का जानी के के फोन आवत बा। हेलो, हाँ, हाँ, गुठलक भौजी, हाँ, हाँ, सब ठीक बा, हाँ। ए भैया, तनी बतिवाए दा गुठला से, देखी कैसे हैं। हे ला बोला, हाँ, तोहार भौजी बतियइहैं। हेलो, हाँ भौजी, हाँ भौजी, हाँ। अरे कैसे हऊ? ठीक ठाक हऊ? हाँ भौजी, ठीक है ठाक है। कैसे आज होश खबर कैलू नंदिया? कै आठ दिन आए होइगे, कहियो तो नाय बतियानो। अरे हमहू सोचन देखी कैसे हऊ, खाना पीना पावत हऊ कि ना? अरे तोहरे कैसे मालिक हैं, ऐस ठीक उक रहत हैं कि बहिनी दारू वारू पी के आवत हैं, वैसे रहत हैं? अरे हमरे मालिक के बारे में भौजी तू का जनबू बहिन, तू जैसन जान के केहे रहू ना वैसन है नाय हमरे मालिक। 50,000 महीना कमात हैं, जवन घर बनवाए हैं, जवन जवन सोफा ओफा बा भौजी जान ला, इस तो हम जिंदगी में नाय सोचे रहे कि हमार बियाह होइ जाए ऐसन घरे। आय बहिनी, सोफा ओफा बा? अयो तो कहत रहन कि हमरे कुछ नाय बा। दे तो तनकी फोनवा उनसे बतियाई। हाँ भौजी बोला, काव कहत हो? अरे भैया कहत रहे हमरे कुछ नाय बा, अभी हम काव सुनत हई? सही सुनत हऊ भौजी सही, वो तो हम तोहरे बाती पे कहे हमरे कुछ नाय बा। जब तू हमसे कुल बतायू कि अपने नंद के बियाह ऐसे ऐसे करे चाहत हई, तो हम जान गए कि बस करा, ई भौजाई बहुत घटिया ब्या, एके सोच बहुत घटिया बा, नंद के साथे अत्याचार करत ब्या। यही के नाते हम झूठ बोलेन है भौजी, और हमार घर दुआर देख लेबू ना तो एकदम दंग होई जाबू। अच्छा भौजी, हम रखत हन, हम्मे देर होत बा, जाए के बा हम्मे नौकरी पे, हमार सेठ फोन किहे बा। का हो जी, जवन सोचे रहा कुल उल्टा होई गया। यही के ताई तोहका समझावत रहे, जाने कि केहू के किस्मत नाई लिखे बा, किस्मत भगवान लिखे हैं, लेकिन तू समझा तब ना।